तोहरे साथे चलते चलते ना पता ही नहीं चला कि कब मार्केट करा गए, कब शॉपिंग करा गए, कब रास्ता पूरा खत्म हो गए। ऐसे यार दोस्त मिल जाए तो सही मजा आ जाए, मजा। अरे तो मिल तो गयन, हमहू का तू बहुत पसंद है। ऐसे ऐसे हमार सहेली रहा, पक्की सहेली बनाई ली हम। तो आज से हमार तहार दोस्ती पक्की। तहरे पर कौनो आफत आई तो जान ले हमरे पर, हमरे पर कौनो आफत आई तो जान ले तहरे पर। हाँ, हाँ। आ कौनो हमरे पर खुशी आई तो जान ले तहरे पर खुशी आई गए, आ तहरे पर खुशी आई तो हम जान ले हमरे पर खुशी आई गए। पक्की सहेली। का रे सारे सुखवा, हाँ? का हमें बलाए है? इतना फोन कई के इमरजेंसी है, इमरजेंसी है, चला आओ। इतना काम में हम बिजी रहन, तहार फोन हमें कचवाए ढारिस। सरऊ नहीं का, कौन जरूरी इमरजेंसी है? अरे हमार भैया, हम का बताई तुका, हमार त निगहिया टकटकी लगाए है, निगहिया हमार नाई हटती, उहे देखते हो नाई? हाँ, देखी त है सरऊ, भेड़हा ऐसा मुँह ले है, काऊ देखी, उहे तबड़वा तहार देखी। अरे वाह देखा भैया, वाह देखा, कितना ब्यूटीफुल, ब्यूटीफुल। अरे भैया, हम देखे ना, हमार जियरा धक्क से होइगा, धक्क से होइगा, का जानी कैसे कैसे जियरा में आवे, तो हम कहन, अब हम बनवारी भैया का बलाई न लियब, नहीं तो कुछ। एक जने जात रहे बेचारू, एनहू बैठ गे, एनहन का देखी के। अरे सरऊ, देखे न हम, केहू का बहिन बिटिया जात ही त यह मेर का नाई निगाह गड़ावा जात, जाना। इहे बात त इनसे हम कहित ही कब्बे नाही से कि हमार माल होए, पहने निगाह ना डारे हो, चला जा, जौन सुखड़ सा देह लिहे बाटे ना, ना हमारे एक्के हाथ पड़ी त हम लियाए जाबो। अरे सरऊ, तोहरे घर मा बहिन बिटिया नाई ही, हैं? काहे दूसरे बहिन बिटिया का निगाह गड़ाए हो? अरे वो चाचा, तोहरे पास आइ गए बुढ़ौती, तुहें का पता? तनिका लड़कियन पर गौर से निगाह डारि के देखा। ऐसन कटीली, ऐसन नशीली, छैल छबीली लड़की आज तक हम नाई देख्यान, समझ्या? हम घुसकब ना यहाँ से जब तक ये घुसकिहैं ना, और जहाँ जहाँ ये दोनों जनी जइहैं, हम पीछा करत जाब। जब तक हमार बात बनि न जाई, तब तक हम इनका पीछा छोड़ब ना। अरे ये सरऊ, इनके दोनों पर पहले निगाह हमार पड़ा है, हमार। ता तुहें इनके लग के निकट जाए के जरूरत ना है। बाप रे बाप, देखी त इन्हन मा का है, दोनों आपस मा लड़े जात हैं। वाह वाह, गजब, क्या अदा है, क्या चाल है, ढाल है, क्या रंग रूप है। त चला, अब चला जाए। बहुत बड़ी गलती हमसे होइ गई कि हम एक ठो गुलाब के फूल नाई लेहन तुहका गिफ्ट दिए खातिर। हमहू बहुत बड़ी गलती किहन कि एक ठो लॉलीपॉप नाई लेहन तुहें गिफ्ट दिए खातिर। अरे वो छमक छल्लो, एक दूसरे का ना लॉलीपॉप दियो, अपन अपन लॉलीपॉप हमें दे दियो। हम बहुत बड़ा फैन है तहरे दोनों जनी का। एक से एक आवारा लफंगा लुच्चा रास्ता पर घूमा करत हन, घूमा करत हन, कुत्तन जैसे भौं भौं करा करत हन। अरे वो फुलटुरु लोग, जाने मन जाने जिगर, हमें अपन कुत्ता बनाए के रखबो ना, वहू में हम अपन खुश नसीब समझब। हाँ। अच्छा, त हियाँ रंगरलिया मनावा जात है। रुक जा, चलो घरे, तुहे हम घरे बताई थी। अरे झिनका का माँ, ऐसन कुछ ना है। सीधे सही लागे घरे चल दियो, चलो। पछलहरा हियाँ से बहाना करके निखरी लेवो कि कामे पर जाइत है। अउर वहाँ जाकर राही में गुलछर्रा उड़ावत हो। हाँ? बुढ़ाई गया अभी तोरे अकिल नहीं आवत है। बेटवा पतोह वाली बिटिया नाती नातिन वाले होइ गए है। बहुत तो है दूसरे का बहिन बिटिया, दूसरे का मेहरारू निक लागत ही। रोज ताव तारीफिया करत हो दूसरे का। हका मेहरारू आए तरी सुन्नर, हका लड़कवा है तरा सुन्नर। हाँ? हम कही थी तू सुधर जाओ, सुधर जाओ झिनकुआ का बापा, नहीं जे हम सुधारे पर उतरी आइब ना त बहुत बुरा होइ जाई। तू मटकनौ हथिया, हथी नन्ना नाऊ हथिया का सुड़ाऊ, तू हमें धमकी देती हो? ना तनी भर अकल, ना तनी भर सकल, खाली हाथी घट दिया है लिया। हाँ, 10 किलो का जूड़ा बांधे महक का खपड़ाई, हाँ, अपने आप का बड़की काव बनत छी तू? अरे ए बेटवा, ए बनवारी बेटवा, झगड़ा न करा बच्चा, चुप है जा, चुप। ई मेहरारू बहुत कमीनी है। जब हमका देखित ना त शादी ऐसे हम करित ना त हमरे मामा का लागे कि जर जबरदस्ती से हमार शादी हथिया से कराए देन, ना ऐसे हम शादी ना करित। जाने, हमार एक से एक लड़की मिलत रहिन बढ़िया। एक एक महीना होइ जात है, ई मोटकी हथिया नहात ही नाई, गोबर खाद कुल बहावत ही, और गन्हात ही। अरे नाई बड़का, वैसे ना बोला, हमार बड़की जिज्जी अभी 15 दिन भर नहान नहीं है, अभी 15 दिन तब बीता है, फिर नहाए ले बड़का, हमार बड़की जिज्जी का बोला ना। देखो भाई, हम केहू से राय मशवरा लिया नाई चाहित है, आ हमरे बीच में केहू टांग घुसियाड़ो ना आपन। तमाशा देखते हो खड़ी होइके, तो सब तमाशा देखो। हमहू बाहरे निकरी थी, हमरा चार मनई मा इज्जत है। हाँ, सब कहत है कि भैया हो भाभी का फोटो दिखाओ, भाभी का फोटो दिखाओ। का दिखाई दी हम? केहू निकारत है, कहत है, "ये बड़की जिज्जी कौने गाँव के हुआ, मुआट का हाथी।" तो अब काव कही? कह दी हमार मेहरारू है? नाई कहित। ऐसन का हमार मेहरारू, जब हम कही देब कि हाथी, हमार कितना बेइज्जती होई, बदनामी होई। अरे बनवारी बेटवा, अब ये तोरे नसीब में लिखी रही तो ये सही। अब का करबो? नल के बच्चा है के छोड़ छड़ावत तो नाई बनत है ना। अब ही से निभाओ भैया, निभा लियो। नाई, नाई, कौनो जबरदस्ती का सौदा नाई है निभाए का। के हमसे खुश नाई है तो नाई सही, आज तक खुश रहत रहे। का जानी का है गे ना। तू निकल जाओ मोटकनो, निकल जा ही लागे हमरे आँखी के सामने से। जाए थे तेरे आँखी के सामने ना परब आज से। ए अम्मा, हमार कहा सुना, गलती कुल माफ कर दी। दुख में कटे या सुख में बसर हो, जीना तो हर हाल में होगा। दुख में कटे या। अहि रे मोरी मैया, जान परत है दुख के मारी ही बेचारी। हे ललका जीजी, चल हाल चाल पूछ लिया जा जीजी। ये हमार बहिनी, तू कहाँ से आवत हू, कहाँ का जात हू, काहे इतना दुखी हो? बोला बहिनी, बोला, बोल तू काहे नाई? तोहरे घर वाले तुहे निकाल दीनी, हाँ? कि तुहे पूते का दुख है, कि तुहे भतारे का, कि सास ननद का, केकर दुख सतावत बाटे तुहे? वाह, जब हमरे ललकी दखिनाही हम्मे नाई पहचान पाइन, तो झिनकुआ के बप्पा का हम्मे पहचान पइहैं। अहि रे मोरी मैया रे मोरी महतारिया। अरे दादा, ई तो हमार बड़की जिज्जी हुआ, हम नाई पहचान पायन। बड़की जिज्जी, अवजिया से कुछ हमहू समझी था, बाकी हम पहनावा बदला बड़की जिज्जी के नाई समझ पाई थी। ये हमार बड़की जिज्जी ऐसन कैसन आई गए? हाँ, हाँ, जीजी बता, जीजी कैसन तू बदल गए? हे ललकी दखिनाही का बताई, हम दुख के मारा जात रहन का बूड़ी धस मारे, बाकी एक जनी रही, का बोलत है ना, ब्यूटी पार्लर वाली, तब कहिन कि बहिनी काहे आई मेर का जनवा दे जात, हम कहन कि हमार मर्द हमें ना पसंद करत, दूसरा छकड़ियन देख के फिसल जाता, फिसल बोलत हमें एक डांटत है, मुँह भैंस जूड़ा वाली दका फला दमा कहत है के लिए, त कहिन कि ऐसा ना करा, चला हम तुहे सजाइत बजाई थी, हाँ तुहे देख के पहचानी ना पइहैं। हरिया ललकी दखिनाही का खड़ी बतुआत है? एन्हा लइ चला, लइ चला कहूँ छाहे बैठाओ, खातिर भाव करो, पानी वानी पियाओ। देखा त केतना सुंदर मुंदर के बाटी, इनके घाम लाग जाई, घमवा लागे इनके, देखो मुँह मुँह लाल हुअन जाता है, गलवा वलवा। केतना खूबसूरत, केतना खूबसूरत। भगवान बहुत फुर्सत लइके इन्हें बनाइन ही।